नाई करबो तो ना करो, हमहू नाई करब। मजूर कहि देउ अपन ढुआवे और पीट के धरे, काट देहले है। काहे नाई करबू? दूध दही तू खाती तो के ढोई, के सादा पीटी काटी? काहे हम ही भर खाई थे, तू नाई खाते, मुँह में चाबा बांधे रहते हो का? हाँ, कहबू काहे नाई? दूध दही मलाई अपना खाओ, माठा हमें दे दियो। पटीदारी कस करत ही देखो। काहे तू हम रोके रही थे खाए करती? पचाए पाओ तो खाओ। अरे तो जब दियबू तबे तो खाब। काहे लइके खाई लो, क्यों रोके रहत है? बाप रे दादा, आज तक कहियो नैहरे में खेते नाई गए रहने, इनके किहाँ आए तो मजूर भा है तब से। दूसरे खेते में करे जाती हूँ, अपनी खेते में करत हूँ। जे अपने खेते में करत है ते मजूर होत है, वो तो अपन काम हुए। हाली हाली चलो, हमार गटई पिराए लाग बा। एक तो अपन बोझ हल्लुक बान्हे ही ढील ढील का, हमार बोझ कचर कचर बान्हे ही, मूड़ ऐंठ जात बा। बदल लियो हमार हल्लुक बा तो, पटीदरिये करत मरी जाबो। पूरा बिगहा भर ले धान अकेले काटे ने, तब नाई झाँके आ रही ने कि चलिए मुँह कटाई ली। कवन पूरा खेतवा काटी हो? आधा तो दखिनहा पुरबहा से आधा काट के लई गई हैं। एमे मका लई गई हैं कि खलवा ले खेतवा मका लई गई हैं? हम का जानी कहाँ से लई गई, लई जात रही हैं, जानत है। नहीं जानते तब का टिपी टिपी बोलत हो। कहियो झाँको खेते बारी तब तो जानो। अच्छा हाली हाली चलो, खड़ी होई के लड़ो ना यहाँ। चलते हो नहीं, तू ही अगवा चलो, का तोहर राह रोके है, चलते हो नहीं, हाली हाली। तोहरे कितना हाली हाली हम नहीं चल पाइब ना। खेतवा में कहाँ से चल पेबू, बाजारे जाए को तो देखो कितना हाली हाली चलती हो। का मुनमुनात हो, जौन कहे को तन जोर से बोलो। काओ हम कहते, ये कहती हाली हाली चलो और काओ। हाँ ये दादा जिज्जी अकेले चली आई हुए, हमहू बताए होती, हमहू दुई बोझा काट के पीट लिया हुई। अबहिन तोहार बूढ़ा चार बोझ काटी है, लइके गई हो, केतना सहादा खियइबू। अरे जिज्जी, ऐसे इतिया कुल भूसा ना, ये सादवे खाती हैं ये दोनों मिली। अरे तो जाओ ऊंचे वाले में से काट लियो जितना काम हुए। ए दखिनहा, तनके हमार बोझवा लिए चलती हूँ, घरा पटक देती हूँ। आ जाओ बड़कनू, राम जाने हमार तो खुदे गोड़ वोड़ पिरात है, हम मजबूरी में लई जाई थे, नहीं हम बोझ वोझ ना उठाई। नहीं नहीं दखिनहा, लई लियो, कहा थे तो लई लियो। हद भय शर्म ना आई आओ तोहरे की, मने मेहरारू से हम कहा थे बोझ ढुआवे के। अरे ये तो का बा, मनरेगा में देखो मारे मेहरारू काम करत ही, मेहरारू को कम थोड़ो ही मनई से। नहीं नहीं ठीक कहा, तो तोहरे अस निकम्मा मनई रहत हिन तबे मेहरारू जात ही वहाँ फरुआ कुदार उठावे। ऐसन है भाई, ढेर ना बोलो, हम तुम्हें कहियो कहे ना जाओ काम करो, अब घर के काम तो करे ही परी। उहे भरवा की बहुआ कहि दियो। अच्छा हे भाई लड़ो ना, जिज्जी आए ना मिहेरत तुहे, मनो गवहिया आहिन का तोहरे घरा, लड़िकवे कहत रहिन है। कहाँ का गवहिया हुए दादा? का जनी ले जिज्जी, वही खोपहा साइकिलिया खड़ी आए, हमरे जान हुआ डड़वा पर के हुए मनो। अब हम आई परे जाए दादा, वे तो और हरदम पसेरी ढमलाए रहत हिन। हैं, पहुँच जइहें जब होई तब, एक ठो लौकी फरी जाई तो लेके चली जइहें दियावे। इतना नजदीक एक नात बात नाई नीक लगतिन भाई। यहाँ कमवे नाई वराए जाना तो उनके घरे मालूम होत है कमवे नाई रहत कौनो, पहुँचा रही है हरदम। अरे नाई, उनके सबके घर के मेहरारू इतना लायक ही हैं कि उनके सब फुर्सत पाए रहत हिन। अरे बड़कनू, ई कौनो बात नाई हुए, सबके घर के मेहरारू लायक ही हैं। नहीं नहीं, तू कहे का चाहत हो, तोहरे कहे के मतलब का हुए? अरे हम का कहते ही, हम ये कहते ही कि मने हाली हाली आवही के चाहिए, हाल चाल मिला करत है भाई। अब हमें इतना फुर्सत ही नाई रहत कहूँ जाए के। काहे नाई फुर्सत रहत आवे जाए? का लड़िया ढकेलत हो तू? खर्चा लागत है आवे जाए। कहूँ जाओ केहू घरे तो चार ठो लड़के रहत हैं, कुछ लड़के से न ले जाए के परत है। नहीं नहीं, ये धाने काम ओराई जाए, धान पीट लियो, नवा चूरा कुटाई भी है, 2-2 किलो कुल जगह ही लेके चला जाओ। काहे चौराहा पे मर मिठाई की दुकान बंद होई गे बा का? चौराहा पर के मिठाई लेवे लायक नाई रहत, सारे इतना मिलावटी मिलाए रहत हिन, ओसे बढ़िया घर के दूध रहत है, खोआ बनाई लियो और बढ़िया बर्फी बनाई लियो। हाँ तो काहे नाई बनौते हो? ढंग से और करतूत ही हो तो बनाई लियो। घर के बढ़िया तो होबे करते, बकिर बनाहु के तो आवक चाही। काहे जिज्जी तू नाई बना पाउती हो? अरे बनावे काहे नाई आवत, काहे बनाए नाई पाइब? इतना काम रहत है, काम करी कि मिठाई पेड़ा बनाई? अरे दखिनहा, मिठाई तो पुरबहियो बहुत नीक बनाए रही भाई। एक रोज गए रहन वहाँ टोलवा तो हमें दिहे रही है खाए के, बड़ा बढ़िया मिठाई बनाए रही हूँ। हाँ तो जाओ वहीं पुरबहे किहे खाओ। चुपाई मरते बड़कनू। हे जिज्जी, चलो राम जाने नाई ये गवहिया कहिए कि हम आएन तो घर ही नाई केहू बाय, एक गिलास पनियो नाई मिला। अरे काव कहिए भिरे में ना जानत नाहिन कटिया पारा बाटे। अरे राम हो, मानो तो गटैया टूट जाई, अब बहुत गहुर बाय। काहे लइके खड़ा हो उड़े? चलते नहीं हाली हाली अगवा। चलो देखो आहिन, पानी वानी दियो। काहे तू नहीं चलबू का करा? नहीं, आज हम ई खेतवे में रहा, आज नहीं जाब हम। अच्छा हे जिज्जी, आओ हाल देना, चलो राम जाने नहीं कहिए ही है, गई है बोलावे तो नहु वहीं रही गई। नहीं नहीं, सही कहा थी, देखी ना, चलो हाली हाली भाई। हाँ, ऐसे चलो हाली हाली। अरे हम तो चलते ही, तू आओ हाली हाली, हमसे अगड़ी नहीं पैबो। आओ जिज्जी हाली हाली, बूढ़ो मार हमारे से ही परत हुई है। हाँ चलो, वो उते है ही।